अरे का ए लजवंती के माई? अरे का रे खदरुआ बहू? अरे बहिनी, घसिया ही छोलबू कि जाबू कुंभऊ नहाए? ए बिलानू, देखत हऊ, बुढ़िया रड़वा के नाते हमें तोहें जाए के मौका कहाँ मिलत बा? ए, जवन हमें सबके डांटे बोले यहीं उल्टा सीधा, वह जात हन धोवई। हाँ, सही कहत हऊ बहिनी। अरे आजकल के बुढ़िया ते इतनी पाप करत हइन, इतनी पाप करत हइन। ए बहिनी, आज सबेरमई उठी नाय बिस्तरा पर से, तबई हमें चार गारी सुनाए दीन। ऐ बहिनी, पापन हौ। और का, उहे जात हइन धोवई, का जात हइन वो सब? हाँ। हाँ रे बहिनी, सुनाता 12 साल पे लगा बा लाइट, बड़ी टिम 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 जरता, हाथी घोड़ा। हाँ, बहुत बड़ा निक निक साधु आए हैं वहीं, बहुत बढ़िया बढ़िया आशीर्वाद मिल जात। मान ला, हमरा उ सबके जनम करम सुधर जात, कुछ उनकर सबका आशीर्वाद मिलत। अरे बहिनिया, उ हऊ वाले साधु हैं। हैं? हाँ। ए बहिनी, जाए दे तू, के जाए? तू ई कुल बहुत जानत हू। अरे बहिनी, वीडियो हम देखे हई, देखतू ना मोबाइलवा में? हाँ बहिनी, भले बताओ तो, एक दिन मोबाइलवा में देखे रहे। अरे बहिनी, कुल छोड़ रे, एक ठे लड़की वायरल भई बा, मोनालिसा। तब बतावा, देखत ही बहिनी, साधु संत से ज्यादा, प्रयागराज से ज्यादा तो उही के चर्चा। अरे बहिनी, सकल न सूरत, नामदेव मूरत। अरे बहिनी, ओसे का हम सब कम स्मार्ट रहे बहिनी? ए, हैं? कौनो नदी गड़े बन के हन, हम सब के का न फेल कई दे। तब का बहिनी, अब है चर्चल लवंडा, तब हम सब नचाई। बतावा, मोनालिसा के चक्कर में बहिनी देखत है, मीडिया वाले दौड़त हैं, आय, सब वीडियो बनावत हैं, उ बहिनी फेशियल करावता। हमनन चली होइत, हमनन न वायरल होइत बहिनी? होइन जाए, लेकिन बूढ़ा लोगन के नाते जाए के ना पावत है। अरे बहिनी, ऐसस बुढ़ियन के ना चाप दे ढोकरवा ना, हम का बताई बहिनी, हमसे बोला नहीं जाता जाने। देखा, देखा, हमार आँख ओसी खराब का? तब बहिनी, तोहार खुद इतनी बढ़िया, अब हमार इतनी सुंदर बा। तब? हमरे मनसेधू कहत हैं, तू विश्व सुंदरी हऊ बहिनी। तो का मोनालिसा से अच्छी नाहीं रहे हम सब? अरे, का बताई, बुढ़ियन से हम तुहार ये ही। मार, ए बहिनी, हम देखत है आज 3 दिना से हमार बुढ़िया न, का हो जुगवंती के माई, का हो फलानी के माई, चलबू नहाए, आगा ही आगा मारत हइन, आय, गाड़ी करत हइन बहिनी, चार चक्कवा। ओहरिये पैदल जाए के परत बा, गाड़िये पहलन रुकवाई देत हन। हाँ बहिनी, जहीं बूढ़ा ना तहीं। ए बहिनी, करई का बा? आवे के बाद पड़ जाई खटिया पे, हे पतोहिया, अई रच के तेल सार देते, गोड़वा दबाई देते, बहुत थक गई है। अरे राँड़, तू गई रहू पाप धोवई, त का करे थक के आऊ है? ए बहिनी, जाए दे, नहाए धोई के आवत हइन, यही बहाने गोड़ मोड़ दबाई के हमहू तोहू पुण्य ले लेब, का करब? अरे जाए दे तू बहिनी, ये सब बुढ़ियन पुण्य दबावे, ढोकर दबावे दे। नाही पगली, देख इहे कुछ जवन देखी तवन हमरा तोहरे पतोह लड़के बच्चा सीखी रे। जाए दे तू बहिनी, चला हम जात है जानू। जाबू? हाँ, बहुत लेट हो, तब हाँ भैंसिया लगाए कहीं के नाही आइन, तब हाँ दे देही। ढूढ़ी ढूंढवा ना रखे ही कुछ। अरे राय दे तू, कुल खाई नान का देला बहिनी, चल। ए,